काम करने के लिए बम्पर ऑफर। हे बंगरिया, हैं? देख तो, ऑफर निकरा है फिल्म में काम करे के लिए। हाँ यार, फिल्म में काम करने के लिए इच्छुक कलाकार संपर्क करें। हाँ। और चली, एकरा ऑफिसिया हम जानी थे कहाँ है। चल, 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 चल। चल, चल, चल। साहब। का हो? नमस्ते। नमस्ते। फिल्म में काम दे दियो। ऐसा फिल्म में काम मिल जात है? अरे हम सुने ना फ्री में मिलत है साहब। हाँ, फ्री में यहाँ लोबा ना, ऐसा फ्री में मिलत। 90 लाख रुपए की व्यवस्था कैले हो तो हमरे ऑफिस में ऐसे घुसरे हो। निकलो यहाँ से। हे बप्पा। का हो? 90 लाख रुपया दे दियो। का करबो 90 लाख? फिल्म बनाओ। फिल्म बनैबो? एक बात बताई? हाँ। अगर हमें गुंडा रोल देवाओ तो घर खेत सब बेच। चलो। चल हट बे।